जिनगिया रेगा होई गए हमार, जिनगिया रेगा होई गए हमार। का रे सारे, तोका देश परदेश सब नाहीं जाए के बाटे, दिना भर घरे में दूसरा रहती, तोका कोनो कामो धंधा नाहीं बिलगात है, जब हम कही तब जौन काम करबे। मोहरे दुइ ठो भैंस ही, दुइ ठो पड़िया ही, एक ठो गाय ही, कम से कम उनका तो चलाओ खाओ ससुर नहीं के। दिना भर घर में घुसरा रहत है, मेहररुआ लेकर न जानी का करत है सार। बप्पा, हम परदेस न जाबे तो का घरा बैठ के गांड मरइबे? परदेस हम जाब तो जाब और यही महीना मा जाब। चुप सारे नहीं के, तो परदेस के तो मारो गोली, अब तू घरहू कुछ ना कर पैबो। जान सब काहे? क्योंकि हे, जब दे बैठी तोरे बगलिया, इन्हीं के तू बसमा होई गयो ससुरो, बसमा, तू का अंगुरी पर नचावत ही, अंगुरी पर। जब तू परदेस पहले रहो, शादी नाय भई रहा, तब इतना रुपया कमाए के दे रहो, महीने में 30,000, 25,000 से कम नाय देत रहो। लेकिन जब से बियाह भवा है, तार पैसवा को कहाँ जात है? सब यही के ऊपरा लुटावत हो, यही के ऊपरा। नाही बप्पा, नाही, परेशान ना हो, हम यही लागे परदेस का जाइत है, बैग हमार लेके हम जाइत है परदेस, ए, बैग लेके आओ रे। नाही महाराजो, नाही, अगर तू हमें छोड़ के परदेस चला गयो आज ना, तो कसम से बताई, हम फसरी लगाए का अपन जान दे देबे हम। सार, तू जाना रहे कि हम झूठ बोली थे, हमें सब पता रहा कि तू अपने मेहरारू के बस में है। बप्पा, तू सही कहत बाटे कि हम एकरे बस में बाटेन। जब हमार बियाह होई गो, 2 महीना बाद ही हरामजादी अपने अंगुरी पर हमें नचावे लाग, अपने मुट्ठी में बांध लीजिए। अभी जौन कहती जौन हम करी थे बप्पा, लेकिन आज एकर कहा न माना बप्पा, तू हमार आँख खोल दियो, आँख। अभी लागी हम परदेस का जाए बाटे। या तो तू का अगर परदेस जाए के है, तो हमें लेके चले के पड़ी, ना तो हमरे लाश में की पैर रख के तू का जाए के पड़ी।